चटकीला, तू सही कहत हियो। अरे बूढ़ा, जो 6 बजे ना हम चाय बना के तैयार कर दी, तो बुढ़ऊ हमरे हल्ला मचाई देत है। हमरे देख लियो, तीन तीन मिली है, कान कौन बराव व्यंजन बनावत ही, कब से बैठी अगोरी था दतुइन कई के, चाय नाई मिला बही। हम तो अकेले कब के चाय पानी बुढ़ऊ के अपने दया आयन है। अब बूढ़ो पी उई के गई, अपनो पियन खाए, लड़कन के दिहन, और तोहरे तीन तीन जनी होई के भाई चाय नाश्ता नाई तैयार कर पाई। काव कही चटकीला बहिनी, हमार जियरा अन्यन से गए कचाए। कुल चीज ही खरती बोलही के परत है तीनों मिलन के। लो गोहराई देखी, चाय नाश्ता तैयार भय कुछ। ए मोटकी, मोटकी, ए मोटकी, ए ललकी दखिनहिया। देखियो, देखियो, कई आखर गोहरायन है, एको मिली बोली नाई है भाई। ऐसे तीनों मिली इकट्ठा रही है, गोहरावा करबो, चिल्लावा करबो, बोली है नाई। बूढ़ा हमरे दूसरे ही दिन भगाई दिहे घरा से। मोटकी, ए मोटकी। का हुआ बूढ़ा? का हुआ है? तब से चिल्ला के गुहार लगाए हो। अरे चिल्लाई था मोटकऊ, 8 बज गए, कुछ चाय नाश्ता नाई बनाए पायो भाई तीनों जनी मिलके। बना भयन अम्मा, बना भयन, वो लौटे रहन, गिलासा उलासा धोवत रहन। तब ऐसा कह दियो कि लाओ चाहिए हो या पी, तब का चिल्लाए लागत हो? 8 बज गए, तोहरन का नाई चाही कि ले जाई चाय पानी देई? अब हम लौटे तो रहन, अगवे चिल्लाए लागियो। अब खड़ी मुँह ना ताको, जाओ लेके आओ हाली। बूढ़ा टूढ़ा नहीं का, बैठ के फरमाइशिये करे के रहत है, एका लाओ, ओका लाओ। कई के खाए हो तब पता चले। अपना तो बैठिए रहत ही, और दुई चार जनी के बैठाए ली है। लाओ सबका दियो खाए पिए। बड़ा अच्छा समय से पहुँची हन, चाहिए बनाए नाई रहन, अब मिल जाई पिए का। ये सोच के हम चलबे करे रहन घरा से। तू चूल्ही चढ़ाई दिहन बूढ़ा कहिया, पतोहन का अपने चिल्लाए लागी, लाओ चाय पानी, अब पिए के मिल जाई। अरे जाबो मोटको कि खड़ी रहबो, मुँह तकबो? आ जाई था बूढ़ा। छाने ललकी चाहिए? हाँ जिज्जी छाने हन। धैले दखिनहिया, पकौड़िया धैले प्लेटवा में दोनों। आ ललकी दुई गिलास में चाय निकाल लेते। चल ले चल दे आवा जाए। अम्मा कहिया चटकीला जिज्जी आई हैं। अरे जिज्जी चटकीलो आई? हाँ, वो पहले से आग बैठी हैं। नमक डाल दे, नमक चाहिए अम्मा, पीहा बड़े मजे से। बहुत आई चाय पिए खातिर, रोज आग बैठा थी। छोड़ दिहन जिज्जी, चाहिए में नमकवा। लियो, लियो, पकड़ो अम्मा, लियो, पकौड़िया पकड़ो। पकड़ो, पकड़ो, चटकीला बहिनी, पकड़ो, खाओ। ले ललका, लियो, अम्मा दे दियो। लियो अम्मा, लियो, पकड़ो। ले आओ बड़की जिज्जी, चाहिए ले आओ। लाई था अम्मा, लाई था चाहिए। लियो ललका, लियो, पकड़ाओ, अम्मा के चाहिए पकड़ाई दियो। अरे खा लियो दो पकौड़िया, बड़ा नीक पकौड़िया बना है बूढ़ा। तब का चटकीला बहिनी, पतोहिया हमरे खाना पानी बहुत नीक बनावत थी। चाहे जितना मनई खाना पानी बनाई दे, केहू कसर नाई लगा पावत है। अरे नाई, कुल नून तेल बराबर है, जवन सोन सोन है पकौड़िया, बड़ा नीक लागत है। लाओ, लाओ ललकी, लाओ चहिया पकड़ाओ। अबे चहिया पीबो चटकीला बहिनी, तो लागी कि एकदम कॉफी पियत ही, कॉफी। इतना नीक का चाय पतोह हमरे बनावत ही। हाँ बूढ़ा, पकौड़िया जब इतना नीक रहा तो चहिया तो नीक होबे करी। अबे तो पता ही चलत है कि चहिया कितना नीक है। आवत ही चाय पिए, चाय घरे नाई बनाए रही है, ओकरे बाद अइहे बूढ़ा के हमरे चढ़ाई है कि हम तो कब्बे नाई बनाए बूढ़ा, बुढ़ऊ के अपने दई आयन। अब तू पियो चाय, घरे बना के पी लेबो, लेकिन कहियो पिए नाई अइबो। बहुत तू मन पर का पाए हो कि चली बड़की जीजी के यहाँ चाय पियाई। लाओ, लाओ, ललका चाहियो पी, पकौड़िया बहुत नीक रहा बहिनी, खाए डारेन कुल। लियो ललका, पकड़ा दियो अम्मा कहिया। हले पकड़ो अम्मा, पकड़ो चटकीला जिज्जी। सही कहा थी बूढ़ा, चहिया तो बहुत तेज महकत है। अरे ऐसे ना देखो, ऊपर से पी के देखो, कितना बढ़िया चाय बनत है हमरे। अब भागो दादा, ई चाय बना है कि नून नाक पानी खौलावा है? काव कहा थी चटकीला बहिनी, ई काव? अरे बूढ़ा, जितने तू तारीफ कियो, उतने नीक पतोहिया तोहर चहियो बना के दे दी। का भा चटकीला बहिनी, चहिया नीक नहीं है का? अरे बूढ़ा पियो, अपने पता लाग जाई। अरे का भा चटकीला बहिनी, चहिया नीक तो बना है। जा बूढ़ा, अपने पतोहियन के बड़ोगई करे हुई तो कैसे अब मनबो कि नाई नीक है। पियो चटकीलियो, पियो नीक चाय। तोहरे में खाली जान के छोड़बे करे हैं नमकवा। बूढ़ा ले में अपन नाई छोड़े हैं, कैसे कहिए बूढ़ा की बेकार है। बहुत तो बूढ़ा का आग हमारे के खिलाफ भड़कावत रहे। अरे बूढ़ा, नुअन भरा है, नुअन खाली चहिया में नुअन। अच्छा चटकीला बहिनी, काहे झूठ बोलत थिउ? मने दूध वाले चाय में नमक परत है? हमहू तो पी के देखे ना, कहाँ नमक परा है। अब बूढ़ा काव कही, हमरे चहिया में तो कुल नमकवे भरा है। अब काव कही चटकीला जीजी, केतना तू हमरे बूढ़ा का हमरन के खिलाफ भड़कइबू। हाँ तब काव, अम्मा पियत ही नमक नाई जनात है चहिया में। हाँ चटकीला जीजी, तोरे चहिया में नमक कैसे आई है? संघरिये बनाए ना दोनों चहिया। अरे सोचत हई कि बन के बूढ़ा बोली है कि कैसन चाय बनाई रही है तोरे तीनों जनी। अरे ऐसे हम झूठे काहे बोले लागब? हमहू पीत है, जब नून नाई जनात है तो हम कैसे बोले लागब? अब काव कही कि तो हमरे मुँह के सोदवे बिगड़ा हुई। हाँ चटकीला जीजी, बुखार उखार होत होई तोहरे। ई खरती तू सोदवा नाई पावत ही चहिया के। अरे पकौड़े के सोदवा पाए रहन, चहिया के सोदवा नाई पाए। अरे चटकीला बहिनी, पकौड़िया चोख चटकार रहा, ओमे नाई जान पाई होबू। सही कहा थी बूढ़ा तू, मानी ली एक परी कि हमरे जीभे के सोदवे गड़बड़ है। अब चलो खाना वाना बनाओ, खड़ी होवे मुँह ना ताको। देखो बड़की जीजी, देखियो, तोहार जुगाड़ बहुत अच्छा काम कई है। हाँ जीजी, अब ये कहियो आई है नाई चाय पिए। ई खरती हम एक आइडिया लगाए रहन। ये रोज बहुत चल रही थी वहाँ से चाय पिए और बूढ़ा का भड़कावे। अब मनम सोचते होइहैं कि बुढ़िया काहे नहीं बोले थी पतोहियन का। एका नाई जानती कि बूढ़ा के चहिया नाई छोड़े हैं नमकवा। तो बूढ़ा हमरन का कैसे बोली है? चलो बड़की जीजी, चलो हमरन का आइडिया काम करी है। हाँ ललका, तू सही कहा थी, चलो। अब भाई खड़ी होवे का बनावत थी तीनों मिली? अरे कुछ ना अम्मा, जाई था हमरे। चलो हो ललका दखिना, चलो हाली हाली खनवा बनाई लिया जाए। ये बुढ़िया काहे नहीं अपने पतोहियन का आज बोली सबको दाई। हूँ यस तो नाई हमरे चहिया में नमक डार दिए हुआ, बुढ़िया के चहिया में ना डारे हुआ। लागत तो ऐसे है, बुढ़िया ले नाई डारे ही नाई, तो बुढ़िया तो को करम नाई छोड़े होती तीनों जनी के। का सोचत ही चटकीला बहिनी? अरे कुछ नाई बूढ़ा, ये कही था चली घरे, अब काम बहुत देखी हम। हाँ ठीक है चटकीला बहिनी, तब चलो हमहू जाई भैंसियन के तनी कोयर ओयर छोड़ दी। आई गई तू ही तब से बैठी रही है। हाँ ठीक है बूढ़ा, चलित है।